आज बहिनी हम बहुत खुश हन, आज हमार छोटका बेटवा बम्बई से आए रहा हवै। हाँ, नाही त लाओ मोटकी का गोहराई, कहि दे बढ़िया बढ़िया खाना वाना बनाई डारे हमरे बेटवा के परसिंद का। हे मोटकी, मोटकी, हे मोटकी। चलो बड़कई जिज्जी, बूढ़ा क अलारम बाजि गवा, का जनी का सबेरन सबेरे। चलो देखा जाए काहे गोहरावत हैं। का बा सासू अम्मा, का गोहरावत रहिउ? पलायन है जा, हमार छोटका बेटवा आवत है बम्बई से, जा बढ़िया बढ़िया ओकरे परसिंद के सगरा खाना बनाई डारो जाई के, जानियो। खाली बेटवा नहीं आवत है बूढ़ा, कि पतोहिया वतोहिया आवत है तुम्हार? का रे घुंघटारी, जब अपने बेटवा के हम बिहवे नहीं किहन त पतोहिया कहाँ से आई जाई? हैं? बहुत तुम बोलत हो, नानी कहूँ का। जा चुपाई मार के जत्ता कहन है वतना करो जाए के। बढ़िया बढ़िया खाना बना के धरो हमरे बेटवा के परसिंद के। अब आए रहा बेटवा, अपने बेटवा के हियाँ से बियाह करबे हम, बढ़िया अपने परसिंद के लड़की लइके अउबे नीक के बढ़िया देखी के। हे नहीं त, नहीं तुम्हरे सबके निहायत आइ जाए, आवे तो वहू के बिटिये होइ जाए, बस छुट्टी होइ जाए। हे नहीं त, अब जा चुपाई मार के बनाओ जाए। बताउती है पतोहिया आवत है तुम्हार, केस पतोहिया आई जाई हमार जब बिहवे नहीं भवे हमरे बेटवा के तो। चल रे मझिली, तुमहू का जनी का सबेरे सबेरे बूढ़ा के मुँहे बिना मतलब का लागत है। जौन कहे तौन कई दीन जाए बस, जानियो। अरे बड़कई जिज्जी, हम का जनी काव कहत हव, हम सुनेन रहे कि उ बिहवा कई लिहिन हवे देवरऊ का। अब का जनी सही कहत रहे गाँव में मनई कि झूठे कहत रहे हवे, लेकिन चलो आवत है पता चलबे करी। मझिलकी पतोहिया हमार कहूँ कौनो चीजिया जो सुनि लेई, तो पट से जरूर ओका बोले कहि दे। गाँव में मनई उ करत हवे कि जन इनके बेटौना शादी कइ लिहिस, शादी कइ लिहिस है, लेकिन ऐसे कैसे होइ सकत है? हमार बेटवा यह मेर को थोरो हवे, बिना बताए बहिनी हमार बेटवा शादी कइ नहीं सकत हवे। हे नहीं त बिना हमरे परमिशन के जौन हवे, मझिलकी हमरे बड़ी जौन हवे गाँव के मनइन खान बोली जात है। ला बहिनी, है बड़कई जिज्जी अकेले न बैठी हमें, इन्हीं से मांग लें, दादा इनका जब बूढ़ा जाने पाई जइहैं, तब बहिनी जान लिया कि बड़कई जिज्जी तो बोलबे करिहैं, साथे हमहू का तमाम बात सुनाई दिया है। अरे रूपवती बहिनी, आज तुम हरियन कहाँ देखाए पड़ गए? आओ बैठो। हे बड़कई जिज्जी, बैठा बना, एक कामे से आए रहन हवे, किंचा जौन हवे कर देतु नहीं, तुम्हरे जब बूढ़ा कहूँ देख लिया है, तो जौन हवे बवाले कइ दिया है दादा। हमका होते तो दुइ ठो टमाटर दे देतु, आज हमरे सब्जी में डारे टमाटर नहीं हवे। अच्छा बहिनी, बैठो, जौन हवे देखी छोटकी गोहराई, पूछी उससे है कि नहीं हवे, खाना वाना वह बनावत है आपन, तो वह जानत होई है कि नहीं है, ला पूछी तो गोहराई। हे मझिला, मझिला, हे बहिनी मझिली। का बा बड़कई जिज्जी, का गोहरावत रही हवे? बिटियावन का नहुआवत रहिन हवे, कोनो काम रहा तो चली आओ तू, तुमहिन हुआ उठी के। हम जौन है बिटियन का दोनों कहन ला नहुआ धोवाई दी, कपड़ा लत्ता बदली दे आपन किंचा भाई। अरे मझिला बहिनी, आ रूपवती बहिनी आए रही हवे, अगर होते तो इनका दुइ ठो टमाटर दे दे तू, मांगा आई हवे। मोटकी, ए मोटकी, आओ देख हमार बेटवा आई गए है छोटका वाला, आओ जल्दी। का बड़कई जिज्जी, देवर तुम्हरे अउबे रहे बम्बई से का? हम तो सुनेन हवे शादी वादी कइ लिहिन हवे। अरे बहिनी, ऐसे कैसे शादी कइ लिया है बिना घर परिवार के? हाँ, नहीं तो ये गाँव में तब और मनई झूठे झूठ बतकही उड़ावे लागत हवे। ऐसे कैसे शादी कइ लिया है बहिनी? जाने ना उनका महतारी हुआ रहे, ना भाई हुआ रहे, ना हमरे पंचे रहन, केहू जानी नाई रहन हवे, तो वैसे शादी कइ लिया है अपन ऐसे। अब आए हैं, अब हियाँ अपन शादी वादी कीन जाई, तब तो काम होए, तब देख सुनी जाई तब। ए नहीं तो चलो देखी तो चले। चलो बड़कई जिज्जी, चलो देखा जाए त। जौन गाँव के मनइवा जौन कह रहे तौन सही बतिया त नाई। चलो देखा जाए। चला बहिनी, टमाटर बाद में लइके जाब, नहीं बिना टमाटर के सब्जी आज हम बनाइ खा लिया भाई। लेकिन इनके घर के थोड़ा तमाशा देख ली तो जाई फिर। है नहीं तो आए हम मौके पे तो देख न ले, इनके देवर आए हैं मोटका जिज्जी के तो जौन हवे लाए हैं मेहररुआ लाए हवे कि वैसे आए सब गाँव में झूठे कहत रहा हवे। का रे मोटकी, वैसे चली आए हमार बेटवा है किच्चा, जौन आरती के थाली वाली ले आऊ, हम आरती वारती उतारी लेई। ए सासू अम्मा, पहिले वहरियन देख, ई मेहररुआ कौन आए देवर के सथवा है, वहू का आरती वारती उतारे के का? कौन मेहरारू हमरे बेटवा के सथवा आए है? देखी त। अरे बेटवा, ई मेहरारू कौन हुए तुम्हरे साथे? ई को आए? अरे अम्मा, तुम्हार पतोहिया आए, अपने पतोहिया के नहीं चीन्ह पायो है। अरे मोरी मैया, जौन गाँव का मनइवा कहत रहे, तौन सही बतिया कहती रहे हैं। बड़कई जिज्जी देखियो, बिहवा कइ लिहिस। चला, ये का कि बूढ़ा जन हमरे मुँह में करिखा पोतिबे रही, इनके बेटउआ इन्हन के मुँह में करिखा पोति दिहिस। हाँ, नाहीं त हम जानत रहे न बहिनी कि बिहवा कइ लिहे बा, तब उ दिन बोलेन रहे कि बिहवा करे तै तू बैठी अगुआरा कर, बेटौना तुम्हार लै आई, कहूँ बहुत नीक तुम्हार बेटवा नहीं हवे, हमका पता रहा है, तब्बे बोलेन रहे ये हमें। लेकिन हम कहन चला जाए दिया बहिनी, बूढ़ा बरबराती हैं, बरबराई दिया, इनके मुँह तो वैसे बंद होइ जाई। अरे बेटवा, ई तुम का कहत हो? हमका पंचन का तो बतौबो नहीं भयो कि तुम बियाह कइ लियात हो, जौन हवे शादी कइ लिहो है, हमका सबका काहे का नहीं बताए बेटवा? हे अम्मा, अब खड़ी कइ के अपने पतोहिया के बतकहिन कीन करी हो। आय, अब लै आयन सरप्राइज दिहन तुमका पंचन का। अम्मा हो, एक बात बताई दी, ज्यादा देर खड़ी ना रखो, इनका डॉक्टर मिनहा करे हैं ज्यादा देर खड़ी वड़ी रहे खातिर, जौन हवे। अबहीं आई तो ना अम्मा, लेकिन का है ना, इनका जौन है बेड रेस्ट डॉक्टर बताए हैं, लड़िका वड़िका का मामला है, तो यही के मारा हमका आवे के परा। हियाँ हम कहिन हियाँ रहबे तो अपन भौजी होरी हैं, अपन सब जनी जौन हवे, कइ दिया है किंचा है, और नहीं तो फिर हुआँ को करे वाला रहा है। यही के मारा चला आयन है अम्मा, नहीं भाई आवे भरे टाइम नाहीं रहा है। चला बेटवा, तब चला, चला पतोहिया का अपने अंदर ले चली। है नाहीं तो चला जाए देब, जौन कइ लिहे तौन कइ लिहे का भाई। हमार पतोहिया महतारी बने वाली है दादा, तो ज्यादा देर ना खड़ी राखब। का रे तुम पंचे है खड़ी रही खोपड़ी न पाई? आय, चल हमार बेटौना पतोहिया है, चल कुछ बना बना, चल। देखत है उ जौन महतारी बने वाली का ज्यादा देर खड़ी नहीं रहे का है। आ एक बात सुनि लियो, कौनो डहर अपने पतोहिया का हम करत देखी न, बताए दी तुम्हें दोनों जनी से, नहीं तो ये दोनों जनी खातिर ठीक ना होई, बताए दी थे पहिले न। हे नाहीं त चला मुँह मार खड़ी ना रहा, चला हमें पतोहिया खातिर जौन ओकर मन कहा तौन बनाओ, चला अपन खाए पिए नीक के अपन, समझे? हमका लागत हियाँ त हमका खूब आराम करे के मिली। बुढ़ियावा हमरे से बड़ी खुश है, महतारी बने वाली है, ना कि इनका पंचे के ऊपर इतना काहे चिल्लाए रही हमें। हमका लगती है दोनों जनी हमार जेठानी आए, चलो अच्छे सेवा करिहैं और का आराम से बैठ के खाबे, है नहीं तो। चला बच्चा, चला, चला अंदर चला, तुम अपने कमरा में चलो, आराम करा चले। हाँ, वहीं से अपन जौन तुम कहियो तौन तुम्हरे कमरा में पहुँच जाओ करी खाना पानी, अपने बेड पर से उठियो ना, अच्छा? जौन हवे यहर वहर ना टहरे वहरे, आ एक्को टहल करे के तुमका कौनो जरूरत नहीं हवे। अरे मोरी मैया, अब इनहू का सेवा हम पंचे करिए। बुढ़ियावा की लागत है कि इनके बेटवा होए। चलो कौनो बात नहीं हवे, वह कुल देखा जाई। हमरे पंचन के बिटिया होइ गया तो हमार सबका कौनो कदर ही नहीं है बुढ़ियावा का नजरिया में। अच्छा, आपसे एक बात पूछी, हमें तनी दिन आए होइ गए, हम देखी त है अम्मा का जौन हवे बड़कई जी का, उनका जीजी, मझिलकी जीजी का, काहे इतना बोलत करत है? अरे, वो अम्मा का आदत वैसे आय। अम्मा जौन हवे सोचत रही कि उनके दोनों जनी के बिटिया है कि एक ठू, तो अम्मा सोचत रही बेटवा होइ जाई, तो वही के मारा अम्मा का जौन है बेटवा चाही, नाती चाही, नातिन नाई चाही, जानियो। ए जी, लेकिन ई जौन हवे, ई का तो अपने हाथे है नहीं, बिटिया बेटवा कुछ भी होइ सकत है, तो ई उनका सबका कौन गलती? हमारे तना अम्मा बोला करती हरदम, मैं देखी था बर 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 कीन करत ही। आ यह देखे न कि बिटियन के उनके लेती वोती नहीं है, यही के मारा। हाँ, यही के मारा जौन बिटिया होइ गई हमें जानियो, उनका दोनों जनी के यही के मारा अम्मा नहीं लेती, जौन बिटिया आए, नहीं खेलौती कब्बो नहीं खेलाइन हमें जौन है। आ हमरे डर लागत है कि जौन हमें तुम्हरे कहूँ बिटिया उटिया होइ जाई तो का होई? अरे अब इकर कौन पता है, बिटिया होइ जाई, बेटवा होइ जाई, हाँ, नाहीं तो अब बहिना से इकर काहे का चिंता करे। हमरे तो बहिनी बहुत डर लागत ही बुढ़ियावा से, तब तब जो कहूँ बिटिया उटिया होइ जाई तो ऐसे हमरे बिटिया के साथे ही बुढ़ियावा करी। लेकिन खैर कौनो बात नहीं, हमका कौन हियाँ रहे का हवे इनके पंचन के साथे, हम तो बम्बई चली जाबे, बम्बई रहबे, हम हियाँ रहबे न करबे, जो बुढ़ियावा यह मेर करे तो। अरे बहिनी, छोटका जौन खाए पिए खोए बहिनी, बताए दिहु, आपन ले आउबे बनाइ के, आपन दइ दीन करबे, खाए पी लीन करियो। नहीं तो बहिनी, बूढ़ा हमहीं सबका चार ठो बात सुनइहैं। अरे दीदी, परेशान ना हुआ, का करे, कहा जौन है कुछ खाए पिए खोए बताए दीन करबे। हाँ, नहीं तो जौन हवे उतना ज्यादा नहीं खाए पिए के मन कहत कौनो चीजिया, परेशान ना हुआ दीदी तुम पंचे, ठीक है? अरे बहिनी, हम कहन जाए, कहि दिए जाए, कन्हे संकोच के मारा ना कहा कौनो चीजिया। तो बदिया बुढ़िया हमका चिल्लाए, हमका दोनों जनी का, तो वही के मारा आन कहि दिहन है आपन जौन चीजिया जब खाए पिए के मन कही बहिनी बताए दिहु आपन लाए के कहि के दइ दियाबे। चलो जाओ, यह दिन के ठंडी में तो हमका मजा है, आइ गया ना बहिनी, 9-10 महीना तो यस आराम करबे, फिर लड़का परिका होइ जाई तो 1-2 महीना लेवस आराम करबे आपन, मजा ही मजा है, है नहीं तो अब बुढ़ियावा हमका एक दिन डोलावे न दे। महारानी बन के बैठो आयु है, किस्मत का चोख तो हइये है, जब कहूँ बिटिया होइ जाई तब वही लागे कुल पता चली। अबहीं नहीं, अबहीं तो आराम कइ लियो, जौन आर्डर देबू तौन हमें पंचे करबे करब भाई, लेकिन जब कहूँ बिटिया होइ गए तब सारी का रूमत बूढ़ा निकाल लिया है तोहार, जितना सेवा अबहीं करवौती है बूढ़ा हमसे पंचन से, तुम्हार बदियम तुमसे करवइहैं सगरी टहल फिर। लाव थोड़े आराम कइ ली, सोइ जाई। हैं, बैठे बैठे देह पिराए लाग हमार तो। हे बूढ़ा, आज खाना का बनाई? छोटकी पतोहिया से हमरे जा पूछ लियो, जाए, जौन ओकर खाए के मन कहे, तौन बनाई दियो। बेटौना से पूछ लियो अपन, ओकर जौन मन कही, तौन बनाई दियो। उनके दुनो जने के पसंद के बनाई डारा जाए खाना, जाओ। अबहीं वह सोवत है तो कैसे जाए पूछी जाए के उनका जौन हवे उनसे? नहीं तो देर हुआ तो तुमहिन बताइ देतू, बनाई डारित अपन जौन कहतू तौन। सोवत है तो सोवे दियो, जब जगिहैं तब पूछ लियो, तब बनाई डारियो। कौन अगतई है बहिन, सबेरन पछलहरवा केउ जात है खाना खाए? जौन मारा के ताना है, जा अपन तनिक जौन दूसर टहल हो तौन करो जाई के, जानियो। हमरे घर मा जौन होई तौन उन्हन के पसंद का होई। खाना पानी उन्हन के पसंद के खाए के नीक लागे चाहे ना नीक लागे। ए नहीं त यही बरिस लागत है हमरे ई बुढ़िया आवा के बतकही पे। बताए नहीं देती, अब्बे बिटिया हमार उठी जाई, जब रोवे लागी, तब जौन हवे इनके खाना हियाँ बने के शुरू होए। हमरे बस के नहीं है यह मेर का, अब अपन बिटिया रोवे रोवे रोज खाना बनावे का। ए नहीं त। हाँ बहिनी, का की तब अकेले बैठी है, किंचा मजा ले लिया। नहीं तब आयन है दूधन के बहाना से, दूध दिया है चाहे ना दिया है, लेकिन मजा लेके चली जाबे और का। गोड़ धरी था काकी। खुश रहा बहिनी, खुश रहा। और कहा, कहाँ सबेरे सबेरे देखाई पड़ी गयू? अरे काकी, आइन है जरूरी काम से एक ठू, किंचा एक गिलास दूध दई देतू। आज हमरे खिया जौन है भैंसिया जौन हवे, पड़ियावा पी ली दूधवा रतिया में कानी कैसे तुराई के, तो जौन हवे एक छटाक दूध नहीं हवे, एक गिलास दे देतू काकी, चाय बनावे के रहा। अरे बहिनी, दई तो देबे करी रूपवती, लेकिन का कही बहिनी, जौन हवे दूधवा तो हम बेच दिए तो कुल सगरा जनते है, आधा आधा लीटर उनका दुई जनी के दई दिहन। अब छोटकी पतोहिया आए है, वहू का देखत है लड़का परिका है तो जौन हवे, वहू का चाही पिए हुए खातिर रख दिहन थोड़े, तो दूधवा है नाई, नाई दई जरूर देइत। चला कौनो बात नहीं काकी, अपन भाई छोटकी पतोहिया आए है तो का पियाओ खवाओ, हाँ नाही तो डॉक्टर बेड रेस्ट बताए है। लेकिन काकी हम यह सोचत रहिन हवे, का जानी का तुम्हें छोटकी पतोहिया का देख के हमका लागे जैसे वहू के बिटिया होए। एक बात हमार कान खोल के सुन लियो, आज तो तू हमरे मुहारे चली आई हो, लेकिन आज के बाद से आयु ना, हम बताए दीत है, ई जाने रहियो। है नाही त आई है बतौती है, उनके देखी के बिटिया कहे तुम अंतर्यामी है, कोनो बाबा आओ ना, तुम अंतर्यामी है, जौन हवे तुम जान गए हमरे पतोहे के बिटिया होई। बिटिया कैसे होई? देख लिहो, चाहे बेटवा होई बेटवा, आ जौन ठान के बरही करबे कि गाँव भर देखत रह जाई, ओ मेर के अपने नाती के बरही करे ना होई, बताए दीत है। चलो अच्छा, कौनो बात नहीं काकी, जौन तुम चाहत वह होई जाए, और का, हमका का करे का हवे। हाँ, बिटिया बेटा के अलावा का हाथ है काकी, लेकिन अच्छा जौन हवे हमका जौन लागत हम कही दिहन अपने मन के बात, और का। चलो ठीक है काकी, चलित है, जब नहीं तुम्हरे दूध हवे तब जाई जौन करिए चाय बनाए के पी ले जाए के, जानत है यह बिना चाय के चलत नहीं हवे हमार तो। कौनो बतिया बोल दियत है तो सहिए होई जात है। हे नहीं तो हमार मना कहत हवे बेटौना से कही दे जांच करवाई लिए कि बिटिया है कि बेटवा है, पहले से पता चली जाए। चला बहिनी, अब हम चली, बुढ़ियावा का होई गया दिन भर बरबर बरबर लगावे का। है नहीं तो आयन किंचा भी बोल दिहन, अब दिन भर बरबर बरबर लगाई बहिनी, आ दिन भर डराने रही हरदम मैं। जब लेकिन के छोटकी पतोहिया के लड़का परिका होई ना जाए तो लेकिन कहीं ऐसा ना हुआ कि हम बिटिये होई जाए दादा। देखई बुढ़ियावा का का होत है। ला एक काम करी, बेटौना का गोहराई और उसे कही दे कि जाए जौन हवे जांच करवाई लिए कि बिटिया है कि बेटवा है। है नहीं तो। ए भैया धीरज, हे धीरज, हियाँ आ तो। का बा अम्मा, काहे गोहरावत हो? का होई गवा? ए भैया, अपने भौजी होन के दुनो जनी के देखबे करत है, बिटिये हैं दुनो जनी के, बेटवा एक का हइये नहीं, तुम्हरे भैया होरे कहत है, एक एक बिटिये हैं, बहुत हैं, जन हमें बेटवन के जरूरत ही नहीं हवे। त हमार कहे के मतलब है भैया, अब छोटकी दुलहिन के है तो इन्हीं से उम्मीद है कि एक आठू लड़का परिका बेटवा होई जाते तो ठीक रहत। तो एक काम करो ना, आजकल देखत तो जांच पड़ताल हुआबे करत कि बिटिया है कि बेटवा है, तो हमार कहे के मतलब है कि न होते तो तुम जांच करवा लेते जाए के, पतोहिया के लई जाते जांच करवा लेते कि बिटिया है कि बेटवा है। ई तुम का कहत हव अम्मा? अब बिटिया बेटवा के अलावा का होत है जौन तुम्हारा तना परेशान हो? अरे जौन हुआ के होई तौन होए। अरे मोरी मैया, हमें कुछ करे के परी। ला झूठे कह दे जाए कि हमार जांच भय रही हवे, बेटवे बताए है डॉक्टर, है नाही तो। अरे सासू अम्मा, काहे के तना परेशान हुअत हो? हम बम्बई में जांच करवाए रहिन हवे तो डॉक्टर ने बताए रही कि हमरे बेटवे होए। अच्छा दुलहिन, जांच करवाए रही हो बम्बई में, तो ई बेटौना काहे का, बेटौना का नहीं पता है का? ई काहे की यह मेरे बोली से फिर? अरे सासू अम्मा, इनका का पता रहे, ड्यूटी चला गा रहे। हम अपने अम्मा के साथे गए रहिन हवे, जांच करवाए लिहे रहिन हवे, जौन हवे हम जानत रहिन, तो अब घरे अपने के भइल बेटवे नहीं हवे, कुल दुई बिटिया बिटिया हैं, तो वही के मारे हम पहले ना जांच करवाए लिहे रहिन सासू अम्मा। ओ महा तुम परेशान चिंता ना हुआ, जौन करो बहुत ज्यादा, हमरे बेटवे होए। का रे, अतना बड़ा झूठ बोलत है अम्मा से? कहाँ जांच करवाइस है आय? कहाँ अपने अम्मा के साथे गए रहे जांच करवावे, जौन तुम अतना बड़ा झूठ बोलतू हो? अरे तुम चुप रहबो कि ना चुप रहबो, बिना मतलब के बात करत हो। अब जाँचे करवाइ लिया हो, पाँचवा महीना चलत है, तो कैसे पता लाए जन हो का करिहो फिर अगर बिटिया निकरि गवे तो? है नहीं तो कम से कम बूढ़ा के उम्मीद तो रहे कि हाँ इनके बेटवा होई, चुपाई मारे रहो। यहाँ हमें पंचन का कतना दिन रहे का हवे, लड़का पड़का होइ जाई, अपन 10-12 रोज बीती निकल चला जाई बम्बई। चुपाई मारि के, चुप नाहीं रह पउते तुमहू जौन हवे, बिना अकिल का काम कीन करत ह। हम जौन करी तौन करे दियो हमका, तुम चुपाई मार के बैठो खाली बस, समझो? का भा बेटवा, का खुसुर फुसुर दूनो जने करे लाग्यो? का होई गवा जौन है? अरे कुछ नहीं अम्मा, इसे पूछत हवे कि तुम हमहू से तेज निकरि गए, आगे निकरि गए। तुम हमरे अम्मा के खातिर कतना सोचत हो जौन हवे, बतायो नहीं हमका तो कहत तुमका हम सरप्राइज देबे रहे तुमका पंचन का, यही के मारा नहीं बतावा रहा है। हाँ, नाही तब बताओ भला, बताए दियो होते तो कम से कम हमहू तो जाना करित आपन। बता ठीक है, पतोहिया जौन है बेटवा होई, हमरे नाती है कि बरही खूब धूम धाम से करबे अपने नाती के। हाँ, नाही तो जौन हवे अबहिने से हम तैयारी शुरू कइ देइत है। जब तुम जाँच करवाए हो, डॉक्टर बताएन है कि तुम्हरे बेटवा होए, तो अबहिने से हम तैयारी शुरू कइ देइत है, सगरी तैयारी बरही के। अरे मार बड़कई जिज्जी, ई हम का सुनित है दादा, छोटकी जाँच वाँच करवाए है ददई, ई तो बड़ी हुसियारी निकरी गए है बड़कई जिज्जी। बूढ़ा के देखा तो कतना खुश हैं, अब बरही करिहैं बड़े धूमधाम से, अबहिने से तैयारी शुरू कइ दिया है। मोटका, तुम दूनो जनी कान खोल के सुनि लियो, छोटकी कौनो टहल तो करे ना, आ तुम पंचे ई करे जौन हमें बेटवा हुए, ओकर बरही के तैयारी शुरू कइ दियो अबहिने से। आ हम जौन बेटौनू के साथे चली थे शॉपिंग करबे, सबके ताईं धोती कपड़ा खरीद के लउबे, आ सब बहिन बिटियन के सबका जौन है बलउबे आपन, आ तुमहू दूनो जनी आपन अपने नैहरे जी का बलावे खुती का बला लिहे बढ़िया। आव जइहें देख लिहे कि अपने नाती का हम बरही केतने धूमधाम से करित है, ठीक है? ऊ तो ठीक है सासू अम्मा, लेकिन पहिले लड़िका होइ जाए दियो, तब जौन हवे कुलवरिया नेवता हकारी दिहे, अबहिने से इतना ज्यादा नहीं कूदे के चाही, है नहीं तो। अरे तुम पंचे काहे के डरात, तुम्हें पंचन के मेर हमार छोटकी पतोहिया को थुआरा है। देखत कत्ती हुसियार हमार छोटकी पतोहिया है, जाँच वाँच करवाए ओकरे बेटवे होए, ठीक है। यह के मारा कहित हवे कि तू कुलवरिया तैयारी शुरू कइ दियो आपन, जौन हवे नेवता हकारी दिया लागत जाओ आपन, सब जी दूर हवे ते आपन टिकट उकट निकरवाइ लिया, आवे के तैयारी शुरू कइ दिए, है नहीं तो। अरे बूढ़ा तो सब जनी जब पूछिहैं कै तारीख का बरही है तो कौन तारीख बताइ दिया भाई, तुमका पता है कि कौने दिन लड़िका होई? है नहीं तो बुढ़ंचा बतौती है, टिकट निकरवा लिया जाए जे दूरी हवे। जा तुमहिन जा फोन कइके सबसे कहा जा, हम तो अबहीं कहूँ ना कहबे फोन कइके, पहिले लड़िका होइ जाए दिए तब फोन कइके नेवता हकारी दीन जाए। का रे अम्मा, जो जाने पाएंगे कहूँ बिटिया उटिया होई गया तो का करिहो, जौन जाँच नहीं करवायो है, हैं? आ झूठे तुम बोले रही हवे कि जौन हवे बेटवा होई। अबहीं तुम कहेन है चुप रहो बस, हम सब संभाल लेबे। तुम खाली चुपाई मार के बैठ के देखो, ठीक है? तुमका इमहन बोले का कौनो जरूरत नहीं हवे, तुम आपन मुँह बंद रखो बस, खाली हँसी खुशी से रहो बस, कोई पता न चले पाई, ठीक है? हाँ भैया बहिनी हो रे, आज के वीडियो कहानी यहीं तक। अब आगे महन का होए तो उका देखे के लिए भैया हो रे काल के वीडियो जरूर देखत जायो। कमेंट कइके बताओ जाए बहिनी कि बूढ़ा हमरे पहले ने जौन खुशी मनावत, मनावे के चाही कि नहीं मनावे के चाही।